निरंजन। जय हो छतरी बाबा की। जय हो, जय हो बच्चा। बोलो, का समस्या बा? हे बाबा, हम बहुत परेशान हई, जाना, हमरे समस्या के उपचार करा, नाहीं तो हम मर जाब। समस्या के उपचार? हाँ। होइ जाए बच्चा, होइ जाए। हाथ दिखावा तनिका तो, और दूरी। बच्चा, समाधान तो होइ जाए, लेकिन तोहरे ऊपर भूत के भयंकर साया बा एकदम। मड़रात बा, मड़रात भूत के साया। का कहा? भूत के साया बा? बेलौजउ बा, बडियउ बा, कच्छियउ बा, लेबा, बड़का बाबा बना है। का कहे? अबे छतरी वाले बाबा के ना जाने, हाँ? भाग यहाँ से। नी साले हरामी कुत्ता दलन, मार के बोकला नेर ले, बताइ देत है। अबे गए ना तई, तेरी ऐसी तैसी मारा, कहा तई चला जाए आँखें के सामने से। इस तरह समझे हैं हो हमें। आए हैं समस्या के समाधान बतावत है, ते दुनिया के हमें पातरा बतावत है। चला जा, बता देत है। अरे राम रे, इनका निदान बतावत है, तो आए हैं कच्छी बाटी, अब निपोरा हमें बताओ। दे दे शराब, भस्म होइ जाबा। अबे गए ना ऐसे। बाबा, ना तू हमार निपोर है। का कहा? यार देखा जे शराब काट फेंक दे। ये साले हरामी। भाग। अरे रहा।